इनका लड़कन का कही थी कि जब हम खाना बनवा करी, सब केहू तठिया लइ लइके बैठ जा करा, जल्दी जल्दी खाए पी लियत जा, हमहू छुट्टी मिल जाए। मुला इनके लड़कन के पता नहीं रहते वही खेले के आगे, इनके सबके पता नहीं रहते, सुध नहीं रहते खाए पिए के, कि खाए पिए का है, दिन दिन बीत जात है, खाए के नाव नहीं लेते। खाए वाए का बन गवा कि अबे नहीं बना? बना हुआ लावा परसा, खाई, चली दुकानी पाई। अरे निहारी तो है सबे लड़कवन का, लड़कवे कहाँ गए? निहारी तो है सब केहू बहुते परस दीत खाते पीते, लड़कन के पता ही नहीं है का जनी कहाँ घूमा करत ही। हमहू के 52 ठी टहल रहत कि नहीं रहते। अच्छा लावा हमका परस दिया, हम खाए के जाई दुकनिया पे। अबहीं हुआँ गाहक आवा करत ही तो केहू रहत नहीं तो बड़ा झंझट पावत ही। और आपन लड़के वड़के अइहैं, लड़कन वड़कन का परसी खइहैं। लावा हमका निसारा, हम खाए ली, चली दुकानी पर का। अच्छा, अच्छा, बैठा, बैठा, निसारी का है। हने लिया, खा, खाए का। हम तो मामा किहाँ आए गइन, हम तो मामा किहाँ आए गइन, ओए, ओए, हम तो मामा किहाँ आए गइन, ओए, ओए। हमहू तो मामा किहाँ आए गइन, हमहू तो मामा किहाँ आए गइन, ओए, ओए, हमहू मामा किहाँ आए गइन। नमस्ते करा मामा मामी, हमसे खाली ओए, ओए करत रहबा बस दू जने। नमस्ते मामी, नमस्ते मामा। अरे नमस्ते, नमस्ते भाई, कब आयु? ए, अबे अउते आई मामा, का ताए कब आयु? अबे तुरंते आइन मामा। नमस्ते, और सब केहू ठीक है, भले है? हाँ भौजी, सब भले है, ठीक है। अच्छा लड़को, बैग वैग धरा और बैठा जा, बनावत यहाँ भौजी मामी, खाए लिया तो फिर हो और फिर बतलात बुतलू जाया हो, यही लगते छुट्टी मिल जाए तुहूँ सबका, खाए पी लिया। ओए, ओए, हम तो खाना खा जात ही। ओए, ओए, मामी का बनाए यहाँ? नुक्कु नुक्कु चीज कुछ बनाए यहाँ कि नहीं बनाए यहाँ? कटहर बना है, कटहर खाबू? कटहर? बैठा, परसी खा, कटहर बना है। नानी हरी हमरे अउते का बना है, का बना है करे लागत ही, का नी का चाही इनका सब केहू का। जबै देखे तबै उठइहैं, झोरा झंडी पहुँची रहिहैं। जबै देखे तबै हर हफ्ता पहुँची रहिहैं, ससुरवो वाले नहीं रुकते। यहाँ हमार सबके कबो निसार नहीं होते घरे से निसरे के कि कबो एक दिन का नैहरे चली जाई। और ये माई जबै देखे तबै, जबै देखे तबै बियग लई के लड़कन का दुइनो लई के पहुँची रहिहैं। लड़कन की स्कूली स्कूली नहीं रहते का आए? अबे होलिया रही, होलिया वाले रोजवा आई रही हैं और फिर पहुँच गई, न जनी का है, का धरा है हियाँ लिए। अरे भौजी, यही ती ना कहे कहतिया आए, काहे ताई यही ती ना कहतिया, हमारे अम्मा बप्पा रहे हैं, तब वो तो हम आवत रहे न, कहाँ आए, जब देखे पहुँची रही थे। जब से हमार शादी ब्याह होइ गवा, खुदे कबो कबो आई, हाँ, होलिया के रोजवा आई रही ने, सुबेरवा आई ने, संझवा चली गई ने, तो आपन इनके दू जने के बप्पा रहे हैं, अब शहर चला गए, तो फिर अम्मा कहीं कि जा अच्छा घूम आवा जाए के, और कौनो टहलियो नहीं है, नहीं फिर अब टहल वहल भर दरा जाए, सरसों वरसों काटे का है, जा दू चार रोज के बरे जाए के घूम आवा जाए के, तो वही तो आइन है। और का कहत यह भौजी, तू यही ती ना कहत हू, हमसे एक रोज रहा जाए, यही ती ना कहे लागत हू जब आई थी। अरे हे बहिनी, चुप रहो, चुप रहो, तू बिना फर्जी में परेशान होइ जात। हम तोहका कही थे जब तक तोहार भाई हियाँ है यही घरी मा, तब तक तोहका चिंता करे कौनो जरूरत नहीं है। तोहार जब मन कहे तब आवा, जब मन कहे तब जा, केहू कौनो डेराए तुहसे जरूरत नहीं है तोहका, कि चाहे जे चाहे जवन कहे, केहू के नसीहता, समझियो? तो बैठा, परसत यहाँ खात बताई हम, लड़को बैठत जा। हाँ, हाँ, बैठे, बैठे। परसबे हइये नौकरानी त हम लागिन यही। केहू और कतिया कढ़वा छुए कहे ना, हमहिन सब कुछ सबका बनाई खवाई। अरे तू वहाँ तू ना बनउबू खवाउबू और के बनाई खवाए आए? पर ये तइहे बनावे खवावे, गौना देसवा वाले यही बनावे खवावे। आखिर जे केहू घर में रहे वही तो बनाई खवाए। और दू चार रोज के ताई हमार बहिन आई है, बहिन के लड़का आवा है तो बनाई खवाए नहीं सकतू, कसा किया है तू? अच्छा, अच्छा, बैठा जाए, बैठा जाए, दीत है, कजियाए ना करा हमसे। बैठा बहिनी, बैठा, तू तिनको भाई चिंता फिकिर ना करा करा, अबे हम यही, हम जब तक रहब तब तक कौनो केहू चिंता करे के जरूरत नहीं है। खात जा लड़को, खात जा, खा लगा लगावत हमहू खाई। कितनी बेर से तुहिन सबे आया, बतलाए लागिन, खाबो ना भइन, वहिन जात ही दुकान पे, ठीक है। लड़को संझा ताई आवत जाए तो अपन जवन कुछ कहत जाबे, चिज्जी विज्जी खरीद देबे। कवन चिज्जी विज्जी खरीद देबा आए? सब चिज्जी घरे में धरी है। अबे होली रही मारे के चिपस पापड़ सब आवा रहा है, कल्हारे वल्हारे वाला सब धरा है, गोझा वोझा बना रहा, सब धरा है, के खाए का, हैं? कवन चिज्जी खइहैं लड़के, सबे तो है घरा मा, और बढ़िया घरे में खाना पीना बना है, खाना पीना खाए लीहैं, कवन चिज्जी खइहैं? बड़ा तू खरीद देबा, केहू कहूँ जाए जरूरत नहीं है, पैसा लागे का खरीद देबा, फ्री में आवत पैसा। अरे होली त रहबे भाई है, मुला के लड़के भाई दुकान पे पहुंच जात तो दूसरे दूसर चिज्जी खात, जवन चिज्जी घरे में रहत ओका थोड़ो लड़कन का नीक लागत है। बड़ी तू चली यहाँ बतावत, यहाँ आवत जाए लड़का तो ठीक है। हाँ, हाँ मामा, अउबे, अउबे, हमका चॉकलेट लई देहा, टाफी लई देहा, अउ कुरकुरे लई देहा, अउ हमका गोलगप्पा खूब नीक लागत, हमका खवाए देहा हुआँ। सड़की पे लाग रहा दुकान मामा गोलगप्पा वाली। अरे दुकान तो रहबे करत, तू आयु तो सब कुछ लइ देब, जवन जवन कहती है, ठीक है। आउ का, आउ का, हमरे नानी का अउते मन सब कुछ इनका चाही खाए का। अपने खिया कुछ चितवे पावत हो कि हियाँ मामे नाना खिया आवते नहीं फरमाइश तोहार चालू होइ जात है, आए? कुछ अपने खिया खाए पिए के पावत हो चीखे का? नाही लड़के, अपने खिया कुछ खाए के नहीं पाउते, तू दे आवत हू। रोज तू लइके पहुँची रहत, बड़ी चली है बतावत यह। आवत जाए तो लड़को। अच्छा बहिनी, घरे में सब भले है, अम्मा बप्पा हरे ठीक हैं? हाँ भैया, अब तो सब ठीक है घरे मा। उन्हीं अम्मा बप्पा की तबीयत खराब चलत रही ही, तो इनके बप्पा आवा रहे हैं, फिर आपन देखाए, इधर उधर दवाई दरमत कराए, अब आराम है। तो अम्मा बप्पा कहे, "भैया चला जा, अपन शहर वहर में रहत है, अपन पैसा कौड़ी मिलत चार पैसा, तो चलत घर के खर्चा, दवाई दरमत का सबई लागा करत है, और यही थिना तुहू घरे में बैठा रहबे तो कसक चले घर के खर्चा।" यही ताई होलिया फिर बहिना भी चला गए हैं। और फिर वही कहें कि हमारो तबीयत वबीयत इतने साई ठीक है, आराम ही, जाए के हुए जा चली जा अपने नैहरवा घूम आवा जाए के। तो हम कहें कबो जाब नहीं होते, यही दिना जाई थे, हुआं से भाग के आए थे दिन भर मा, लवा घूमी नहीं आई, वही लड़कवन के लइके आ जाए नहीं। और मुला भौजी तो भैया बड़ा कुरुस बोलत ही, अब हमार आवे जाए के यहाँ मन नहीं कहते, जब आई तब भौजी यही दिना सुनावे लागत ही, यही दिना करत रही हैं, थोड़ा आवे जाए के मन कहे। पहले हमार अम्मा बप्पा रहत रहे हैं, आई तुरंते कहे लागे, "बिटिया बड़े दिन के बाद आए, काहे का उते नहीं?" यही दिना कह के रोवे लागे। और अब तो आई तो भौजी कहती, "जबै देखे तबै पहुँची रहती, जबै देखे तबै पहुँची रहती।" कहाँ आए भैया, जबै पहुँची रही थी। मुला अब भौजी यही दिना कही है तो हुए सही, चाहे अपने हम ससुरे में खाए पाई, चाहे ना पाई, चाहे जवन होइ जाए, मुला अउबे थोड़ो। अरे हे बहिनी, तो उदास काहे के ताई हुअत है? तो ना अउबे तो भला बताओ ले, हमार घर कैसे चली? तुहिन तो एक हमार बहिन है, जौन हमार अम्मा बप्पा कब खतम होइ गए, हम खुदे नहीं जानी, तुहिन तो सब संभारे रहे ही। और अब बतावत ही कि अउबे न करबे आए। बचपन से तो तुहिन सब संभारे हस, हमहू के संभारे रहे, हमहू के पाले पोसे ही, और अब बतावत ही अउबे न करबे आए। कसक तू बात करे लागे, हैं? पहिले तो तूका हम चाहे जवन कहि देत रहिन, कबो कुछ तूका नहीं खराब लागत रहा। अब भौजाई तनी कहि दियत तूका खराब लागे लाग, हैं? कै बहिनी, ये इतना ना कराए, हमार घर ना छोड़े बहिनी कबो। हाँ भैया, वो बात तो ठीक है यार, तू चाहे जवन कहत रहा, मुला कि पहिले के बात दूसर रही, अब के बात दूसर होइ गया है। अब भौजी यही ना कही है, "हमरे घरे में, हमरे घरे में पहुँची रहत हू," तो फिर अभी हमका अपन घर थोड़ो लागत है, पहिले की ना नहीं लगते। अब तो जैसे लागत कहूँ रिश्तेदारिन गए यही अपने नैहरे वाई तब। अच्छा, अच्छा, बस करा जा, जल्दी जल्दी खात पियत जा, बासन वासन मांजे का है कि नहीं मांजे का है, कब से निहारित है। और ये लड़के हितिन के पता नहीं रहते, न जनी कहाँ हंडा करा थी कि बिना उखहिन से निखर जइहैं, ना खाए के सुध करिहैं, ना पिए के सुध करिहैं। और मनई के लड़कन का देखे खाए के टूट पड़त ही। ये हमें लड़की यहाँ दुई ठौरे, इनके सबके तो पता ही नहीं रहते खाए पिए के। खा जा, खा जा लड़को, चांदनी सूरज खा दू मिला भाई। नम, नम, नम। अरे दादा रे दादा, देखत ह कहाँ के हाही आए आएगा है। अरे मोरी मैया रे मैया, इतने लड़का तो हम कबो देखे नहीं है, कतने जल्दी खाए डाइस रे खाना सारा। हाही ना है एकदम से जैसे भुखड़े चला रहा अपने घर से, जैसे कबो कुछ पाइन ना हुए। अच्छा, अब हमहू खाए पी लिहे ही, सबके ऊ खाए पी लियत गए, तुहू निसाल लिया, खाए लिया। और लड़के जब अइहें तब खइहें पीहें, लड़कन की चिंता न करा, और मान धोए के अपन जवन टहल हुए करा। बहिनी, तू खाए पे यहाँ जा, थोड़ बेर आराम कर लिया, फिर जवन कुछ करे खोए करवा लो भौजी के साथे। हम तो जात ही खेले, हम तो जात ही खेले। मामी, रोहित मोहित कहाँ है? रोहित मोहित साथे खेलबे, रोहित मोहित कहाँ है? रोहित मोहित हमका पढ़े के नहीं रहते का है? पढ़े के नहीं रहते तो सबके साथे जौन खेली है। अबे नहीं है, अबे खुदे घूमे गा है, अब अइहैं पढ़ी है, अब खेली है ना। तू का दो मिनट खेले कहा जा, खेले जा। अच्छा, हम दुकान पर का चली तहाए और अपन गुस्सा उस्सा थूक दिया सब, बहुत जल्दी गुस्सा आ जाती इनका तीनिक माँ। लड़के चला गए खेले, वहू चला गए दुकानी पे, अबे हम खाबो नहीं भइन। और जवन बर्तन है अपन जा मांज डावा जाए के तू, का आराम करबू? ठीक है भौजी, जवन तू कहा वही करबे। हमका आखिर टहलिया का हुआ करित नहीं, टहलिया तो हम सबे करित, चाहे जहाँ जाई थे, टहल न करबे तो खाए कहूँ न मिले भौजी। अच्छा हाँ, हम ही कही रहे, जा पहिले बहार डावा घरा, तो फिर अपन ओ अबहीं बासन वासन मांजा जाए, सब इकट्ठा हो जाए। तो अब हमहू नहीं खाए, हमारे लड़को नहीं खाए हैं, लड़का आवे तो आज हम इनके बताई, जवन सारा दिन घूमा करत ही। तब तक तू जा बाहर बटुआ लिया, गोबर वोबर काढ़ लिया और देखा भैंस पियासी हुए पानी पियाई दिया। ठीक है भौजी, जाई देखी पनिया पियाई दी भैंसिया, पई पियासी है तो फिर बहारी बटुअरी, पहले वाला काम कर दिया अपन। हाँ बहिनी जीजी, अभी देखत यह, जबै देखा यही तिना बहुत नंदिन हुआ थी। ससुरे टहलिस जीव छोड़ाए के, जियंगर चोराए के, जबै देखे तबै नैहरे पहुँची रही है, नैहरे पहुँची रही है। आखिर जनबे करे कि नैहरे में भौजाई हबै। यही ताई पहुँची रहत ही, मुला हमहू वही भौजाई में से नहीं अही कि जवन भौजाई सब टहल कइ लिए नंदा में तो। अरे हम एक टहल न छूबे, इनहीं से सब टहलिया करवोबे, अढ़ाए रहबे इनका। कि तो ये रहबे करिहें, कि तो जाबे करिहें। जौने रोज आपन बोरिया बिस्तरा जब अटुअर के चल दिए, तबे हमका भले रहे। यही ताई अबे हम जब भई रहिहें, तब भई इनसे टहलिया करवौते रहबे, करवौते रहबे। अबे हमका ये जनती नहीं, हम कौनी तिना के ही। हाँ, जबे होए तब बिया के उठाए के झोला झंडी पहुँची रहिहें। यही तरह तोहरे सब जनी के नंदिया हैं। अरे सुंदर रहें अपने ससुरे मा, वहीं टहल करें, खाए पिए, मुला ई थोरा आए कि जबे देखे नैहरे में पहुँची रहें, यहीं परी रहें। खाई अढ़ाई दीना, खाए के पहिले न खाए ली भाई, तो अब अढ़ाई दीना चले टहल करे। अरे हाँ भाई, जो खाए पिए हैं तो आखिर बर्तनवा चौकवा, झाड़ू बहारू, गोबर करकट, चारा भूसा के करी हैं? के करे वाला है? हमहिन यही। अरे जब आई हैं तो खात हैं तो करे हैं, ये झख मारे करे। बताए दिन हम गए हैं, करिहें तो हइये कसक करिहें ना। भाई इनके थोरो रहे घरे मा, भाई चला जा दुकानी रही थे, हम हियाँ घरे मा। भाई तो रहत एक टहल न छुआई दिए बहिनी का अपने, हमहिन से सब करवावे। मुला के अब वो दुकानी चला जात ही, तो फिर तो हम भाई, हमारे तो मजा है, हम तो सब करववे करबे, देखी कसक नहीं करती। अब हम बढ़िया धीरे धीरे खाबे, हम जल्दी जल्दी थोरो खाबे। नहीं बहिन, ये रेंगे रेंगे वहीं टहल करत ही, और हम वहीं खाए पी लिए, बस हमहू करे के पड़े। यही ताई अब हम आराम से निसरबे, धीरे धीरे, धीरे धीरे खाबे, और आपन ये तब तक सब टहलिया कर ली हैं। मुला हमें लागत हमें चक्कर काटे के पड़ी, चक्कर जरूर काटे के पड़ी। नहीं ये वही गाँव के अगर यक्को मिला मिल गई ना, ये परमिलिया हरी, तो अबहीं उन्हीं से बतलाए मा इनके सारा दिन बीती। बहुत बतलाए तो तेजी हैं, कौनो गाँव के सखिया सहेलिया मिली नहीं कि इनके बतकच्चर चालू होइ गए। बतलाए में बहुत तेजी हैं, यह घर के वह घर के बुराई, अपने ससुरे के बात, नैहरे के बात, बहुत बतलाए में तेजी हैं। हमका जरूर चक्कर काटे के पड़ी अबहीं। लाव चली पहले एक चक्कर काट आई, तब फिर निसारी परसी खाई। पहले चक्कर काट के आई, देखी करत का है। बतलात यहाँ कि चारा पानी भूसा करत यहाँ, गोबर वोबर काढ़ भई कि नहीं काढ़ भई। हम तो कही थे अपन आई यहाँ कंडा वंडा पथवाए ली इनहीं से, हम तो पाथी तो हमारे हो जात खराब हाथ। और नहीं अब बरसे लागे पानी, अब आई यहाँ यही मौका मिला है, कह दिया कि गोबर फेंका ना, पाथा कंडा, कंडा पाथ पाथ के आपन छिहाए छिहाए धर दिया बटोर बटोर के। पी लिया लक्ष्मी पानी पिया। चीन्हत या हमका कि नहीं चीन्हत या? हमें पता है तू हमका बुलाए गए हा। अरे हम कहा बहिनी यही लक्ष्मी, जवन तूका पहले चारा भूसा पानी सब कुछ करत रही आए, हमहिन तो तूका लाइन है घर में, हमका भुलाए गऊ का लक्ष्मी? भुलाए गए हा ना भाई? पी लिया पानी पी लिया। अबे भाई हमका बहुत टहलिया है, अबे घरे में भौजी बहुत टहल गिनाए हैं, चली करे कहाए। अब बेर करबू तो मैं भौजी बरबराई है जरूर कह के। और बहिनी कब आयु हो विनीता? अरे बहिनी अबे आजे आई त चली आई नहीं अबे आजे। और हम कहिन कि जाई देखी तई गए पानी वानी पियाए दी। अरे हे बहिनी, भौजाई तोहरे घरे में, भाई तोहरे घर में, भौजाई के लड़के तोहरे घर में, औते मान तोका पानी पियावे बताए दीन गा है का? हैं? पानी पत्ता करी पहले पानी पियावे लागू, हैं? पहले टहलन में लाग गयो। अरे नाही बहिनी, कुछ बियर भई आई और खावा पिया। आए नहीं तो भैया खाए बैठा रहे हैं, कहे बहिनी तू खाए लिया, फिर लड़को खाए, हमहू खाए, भैया खाए, भैया खाए के अपन दुकान पे गए। अबे भौजी के लड़को का जनी कहाँ आज खेलत हैं, अबे अउबे नहीं भए, तो भौजी कही कि तू खाए पे यहाँ जा, अपन बहार बटुआ डावा और चारा भूसा कइ दिया, गोबर वोबर काढ़ के और अपन गए पानी वानी दिखाई दिया। तो वही हम कहिन कि करे खबे है, वही मारे घाम हो जाता है, लावा हम तब तक यही टहलिया कैली। वही आए करे आइन है, का बताई बहिनी, करे तो परबे करे भाई, चाहे जहाँ जाबे। अच्छा, अपने ससुरे के हाल बतावा, और सब भले है ससुरे में? सास ससुर सब ठीक हैं? वह रोजवा होलिया के रोजवा सुबह रही ना आयु, संझवा ताई चली गयू। हम कहिन कि बढ़िया बहिन जाबे विनीता से मिलबे जाए के, और फिर पता लाग भौजी तोरे पूछिन तो भौजी कहीं कि गई, तो हम कहे हे ले, हम गोझे बनावत रह गए, मिली ना पाइन और चली गई विनीता। तो वही हम कहिन कि देखा विनीता के जाए के रहा, मुला बतउबो ना भई। और वही आज सुनिन कि आई है, तो वही हम कहिन जाई देखी मिल जाए, घरा कह दिया तोहरे जात रहिन, फिर तू हमका यही ठेवा मिल गई। तो हम कहिन लावा यही हाल चाल ले लिया, सब ठीक है ना? हाँ, हाँ बहिनी, सब ठीक है। का बताई, होलिया के रोजवा हाँ चली गईन। जनबे करत हू, हमरे सास ससुर की तबीयत नहीं ठीक रहते, तो वही कहें कि जा अपन, अच्छा जाए का भैया गा रहे भाई घुघरी उघरी लइके, तो कहें जा चली जा, सुबेरे के जूनी चली जाओ, संझा तक का चली आओ, नहीं घरे में दिक्कत रहत खाए पिए के बनवे के, तो फिर वही आई रहिन ही, और फिर संझवा ताई चली गईन। हाँ, कहाँ केहू से मिलबे भइन होलिया के रोजवा। फिर हो अब गईन के दो मिला के बप्पा गए शहर, तो अम्मा बप्पा के तबीयतिया सही रही ही, तो कहें कि जा, जाए के होए जा, दो चार रोज के ताई घूम आवा, नहीं सरसों वरसों काटे लायक होइ जाए, तो वही आए, आज आइन ही। और का हुआँ रहे थोड़ो आए ही, देखा काल परम चली जाबे बहिनी। चला बहिनी, भले चली आओ, यही दिना चली आवा करा, कबो मिल ली करी, हमहू चली आवत हूँ तो, नहीं कहाँ मिलना हुअत है अब हमार तोहार। अच्छा हे बहिनी, चली अबे घर में बड़ी टहलिया परी है, अबे भौजी के लड़कवे खाए पिए नहीं है, खाए पिए तो बर्तनो चौका करे का है, और यही हम गए कहीं पहले पनिया देवा देखाए दी, नहीं घमवा में रहा थे, पियासी होइ जात ही, छहरे करे का है। भौजी से कह दी कि अपन जहाँ छहरे में बांधत होए बांध दिए, नहीं हम आए अब का जनी हमका बच्ची जानो चिन्हबो नहीं करते, वही मारे वारे हमका। भौजी चिन्हत है अपन घर के मनई, घरेन के जानत है। पहले तो भाई हमार लक्ष्मी हमका बहुत चिन्हत रही, मुला अब की नहीं चिन्हत यहाँ। एक तो का बताई बहिनी, अब बहुत दिन से आउब जाब हुअत नहीं, तो वही ताई गोरू ओरू जात ही भुलाए, वही भौजी कह दे वहीं बांध दी है अंदरवा। देख, देख नानी हमरी, हमका पता रहा जरूर सखिया सहेलिया से ये गौनई गावत होइहैं। घरे के बुराई, नैहरे के बुराई, ससुरे के बुराई, सब करे में जुटी होइहैं। सास ससुर कसक हैं, भौजाई कसक है, सब कुछ बताए गावैं। और तो कबो सखिया सहेलिया मिलती नहीं, इनका कहीं टहल फैली है, टहल करे का है, हियाँ मजे से खड़ी होए के बतलाए रही हैं। वही तो हम कहा, हमका चक्कर काटे के पड़ी जरूर सरिया की। देखा, देखा, आई नहीं कि बतलाए जुटी हैं। हाँ बहिनी जीजी, देखत यहाँ, देखत यहाँ हमरे नंद का, इनका हम कहें कि जा गोरुअन का पानी पिया दो, गोबर वोबर टार दियो और बाहर बटुआ लियो, फिर तब भाई बर्तनों के मांजे हो जाए। और यही हियाँ मजे से बतलात यहाँ ठाड़ होई के देखत यहाँ सबके हो। मुला बहिनी जीजी, हम यहू हमका नहीं जनती, हम यक्को टहल छुअब थोरो, इन्हीं से सारी टहलिया करवउबै। अबहिन देखा ले जाई थी, कह दी, "चला बर्तन मांजा, चौका करा, लगावा, और झाड़ू बहारू करा, और दूसरी जूनी खाना बनवाए।" पहले जाई न तनी खेते से टहलिया करवाए लाई, मटर उचारे लाई, भाई आ जाई तनी के कह दी उचारे, यही घामे में पीटे, तो भले पावे। जब तक अपने ससुरे के नाव ना ले ली है, जाइत है अपने ससुरे, तब तक हम इनसे टहलिया करवउते रहबे, करवउते रहबे, तबे ठीक परे। तब बहिनी जीजी हरी भाई बताओ जरूर कि वीडियो कैसा लाग। वीडियो नीक लाग हो, वीडियो को लाइक कर दिहु, एके आगे भाग देखे ताई चैनल का सब्सक्राइब कर दिहु, जौने दूसरा भाग सब जनी के लगे जल्दी से जल्दी पहुँच जाए।